नमस्ते। खुश रहा बिटिया, और कहा हाल चाल? हमार तो सब ठीक है अम्मा, जब से आएन तब से यहाँ जान लिया, एक्कह गिलास, कटोरी, चम्मच कुछ धोएन धाएन नहीं, एक काम नहीं करे जाइत है। हाँ, हम का करे काम करे जाबे अम्मा, सबसे काम करवाइत है आपन। ए बिटिया, लेकिन कुछ काम वाम करे के चाही, नहीं पाछे का सब जनी कहे काम नहीं करत, इनका निकाल दियो, यस है वस है। आए फिर जौन है वही दमादे बा तोहे निकाल दिए, त का करिहो? अरे अम्मा, उनका इतनी हिम्मत नाहीं है कि हमका निकाल दिए हैं। वो हमसे इतना प्यार करत हैं कि उनके अंदर यह न होए कब्बो कि हमका वो घर से निकाल दे, हम काम करी चाहे ना करी। हाँ, हमरे दुई ठो जेठानी हैं, बूढ़ा हैं, जेठनिया खेते ते चली जाती हैं, तो बूढ़ा से करवाई लेत, अपने कमरा में झाड़ू वाड़ू बूढ़ा से लगवाई लेत है। और का, एक दिन मैगी खाए के मन भा, बूढ़ा से मैगी बनवाई लिहन, खायन है। जेठनिया हमार को गोड़ दबाई दिया है, को मूड़ दबाई दिया है। अरे अम्मा, बिटिया तुम्हार होई नौटंकी बात तो खूब हइये हन, खूब बढ़िया नाटक कइ लेइत है। यह जान लिया अम्मा, यक्को काम करे नहीं, जैसे काम का को जनी कहत ही तैसे नाटक कइ लेइत है अच्छे कइ। आई हो दादा, देखत ह बड़कई जिज्जी, देख लिया इनके ददई रे ददई, अबहीं ले नाटक करती रही। और ये कुल नीक रहती हैं बड़कई जिज्जी, बूढ़ा से झाड़ू वाड़ू लगवाइल हिन अपने कमरा में। यतनी बेशरम मेहरारू ई है, बताओ, इके तनिको अकिल नाई है कि जौन हमें बूढ़ा से सासु आए हमार, उनसे हम झाड़ू वाड़ू लगाई। इके महतरिया के देखत ह, वही दुअखिन है दुअखिन। अरे मोरी मैया हो। अरे मझली, देखत ह कतनी नौटंकी बाज है। का छोटकौना न जानत होई इनके नौटंकी, लेकिन देखत वह मेहर मटका यस आगे पीछे घूमा करत है। बताओ ले हाल, अब इनका यक्का जौन हवे नौटंकी न चली। आजे देखो तब अब इनका हम का करीत है। बतवा ले, पहले सुन लीन जाए, चुपाई मारे रहा वही, पहले सुन लीन जाए। ठीक है बिटिया, लेकिन ध्यान रखे आपन, केहू जाने वाने ना पावे कि तुम जौन है नौटंकी करत हो। अरे अम्मा, को जाने पाई, यस नौटंकी करी, जान पा सही हुआ, हमार तबीयत खूब खराब हुआ है। जौन आराम, जौन मजा अम्मा है कि तुमसे हम का बताई अब। और का अम्मा, बहुत आराम, बहुत मजा है हमका, यह जान लियो। है नहीं तो सबसे काम करवाई लेत है हम, जौन है। छोटकी, ए छोटकी। ए बिटिया, तोहार तो जेठान गोहरावत, कहूँ सुनता नाई लिहिन तुम्हार बात कही। का बा बड़कई जिज्जी, का गोहरावत चली आए कमरा में हमारे घुसी आई हुए, हैं? बिना पूछे जौन है कमरा के अंदर तुम पंचे कैसे घुसी आवत हो? कम से कम इतना तो अकिल होइन का चाही, केहू के कमरा में जाओ, केहू का सुअल्ला बैठा हुआ का हुआ है, तो बहरवा से पहले एक दुई आवाज लगावे के चाही ना। बस घुसी आए कमरा के अंदर, पहुँच गए तो छोटकी छोटकी करत हो तुम। अरे बहिनी, अपने देवरानी के कमरा में आवे में तो का पूछे का, कौनो इमहन जौन हवे पूछ के आई तुमसे बहिनी? अरे अभी तो जनते हन देवर राजा हइये नहीं है, अकेले तुम का करा करियो कमरा में? पहुड़ी हुई है तो बैठी हुई है बहिनी, या तो टीवी देखत है और का करत हो तू अकेले में? काम बताओ बड़का जिज्जी, का काम है? बस समझो से नौटंकी ना करो, ठीक है? कौने काम से आए, कौन मतलब है बताओ हमका? अरे छोटकी, जौन है सासू अम्मा कहिन कि उनके गौने आई, जब से नवा महीना चलत है, तो चले आपन भीतर उतर छुई लिए, नहीं फिर 10वाँ महीना शुरू होई जाई, तो नहीं चाही फिर 11 महीना, फिर एक महीना तुम बैठी रहियो बहिनी। तो वह सासू अम्मा कहिन जा कहि दियो जाए के आवे आपन पहली रसम पूरी कर ले रसोइया के, आ ओके बदिया फिर आपन जौन है न तबीयत ठीक रही तो न बनावा चुनावा करिहैं, लेकिन तुम्हार तबीयत तो एकदम में ठीक है, जौन हवे छोटकी देखात है। तो चलो बहिनी, पहली रसम पूरी कर लियो चल के आज जौन है आपन, आ ओके बदिया फिर आपन खाना पीना तुम बनावे लगियो, तो हमें सब भैरा काम कर लीन करबे, जल्दी होइ जावा करी। अरे कलूटी, तो का हम जौन हवे नौकरानी ओकरानी देखाई परी थे का? लव मैरिज शादी के तुम्हें सबके निहायत नहीं अच्छे। अब पढ़े लिखे हन, वैसे नहीं हन अनपढ़ गंवार अंगूठा टिया कहन। बताए दीत है, हम कौनो रसम वसम न करे, जब न पहली रसम करब न दूसरी रसम करब। आ चुपाई मार के हमरे कमरा से बाहर निकलिन जे, बताए दीत दूनो जनी का अब। ए छोटका बहिनी, तुम केही भी तो बोला, तुम्हार जेठान आए, तुमसे बड़ी है, कम से कम तमीज से तो बोला। तुम्हरे माय दादा यह संस्कार तुमका दई के पठाइन है का? और तो कुछ दिहिन लिहिन नहीं जन है, लेकिन संस्कार हमका लागत है नहीं दे पाइन। सब जनी जन हवे तुमका कि अपने बड़े से छोटे से कैसे बातचीत करे के चाही जौन है। का मोटका, मोटका ना तुम ज्यादा संस्कारी हो का? हमरे पास बहुत संस्कार है, ठीक है? और जौन हमरे पास है, हमें लिए बहुत है। आपन संस्कार, आपन काम धंधा तू करा जाए के, नौकरानी बनो तुम पंचे। तो सब अनपढ़ गंवार अंगूठा टेक तो नौकरानी वाला काम करी हो तुम पंचे, ठीक है? अहिया चली जा, हमरे कमरा से बाहर निकल, न बे हथा हथा पकड़ के ऐंठ दियाबे दूनो जनी के, बस चुपाई मार के निकल जाबो हियां से। अब इतनी देर से छोटकी छोटकी करीत है, और छोटकी मूड़े पे चढ़त चली जात है। अतने दिन से तुम नौटंकी कई के परी, तुम्हार न तबीयत खराब न कुछ बहिनी, और नौटंकी कई के हमसे सबसे हाथ गोड़ मूड़ मिजुआवत हो आपन। तहार कनो नौकर लागे, बस दिया दो तीन बर्गर, चाउमीन, चाट, इहका कुल चाही। खायू अब, खवाई बने बने तुमका। ए नाही तो अलगे जब बनावे के परी अब ना, तब पता चली तुमका। नानी कहूँ का है, कुकुरी कहूँ का है। रहि जा मोटकरा, रहि जा, दइ दे तुम्हें दो तीन हाथ तब तू सोझाबू। हम्मा तुम कुकुरी कहबू आए। लिया, लिया मोटकना, फोड़ दी तोहार मुँहा वहाँ, अखिया वखिया कुल दीदा उदा तोहार निकाली लिया, अंधरवाई दी तुमका। अरे बड़कई जिज्जी, अरे मोरी मैया रे मैया, आहि रे दादा रे दादा, तुम्हरे ऊपर हाथ उठाई दिहिन। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी छोटका तुम्हरे तना अकिल नहीं है भाई। बड़कई जिज्जी आए, तुम्हार बड़ी जेठानी आए, आ तुम इनका मारी दिहो ददई। आहि रे मोरी मैया रे मैया। अरे बहिनी, बूढ़ा पठान खाना में बनावे तो तुमका कही गए हैं। अरे बहिनी, ना दूनो टाइम बनउतू, एक टाइम बनउतू, ई कौन तुम्हारा आदत आए? कौनो काम में टहली बूती कहे तो तुम बीमारी का नाटक कइ लेतू हो, और उके बदिया काम किनारे नहीं जातू, उके बदिया आपन जन है तुम तानाशाह चलावत ही वाए। कहा कि तुम रानी महारानी आओ का? जन तुम यही मेर करत हो, काहे के मारी बड़कई जिज्जी, कई बताई दिया हमका तुम। चली जा घुंघटारा कलूटन है, बस तोहू के दइ दिया अब दो तीन हाथ, बताए दीत है। यहाँ जाने रहे तो चुपाई मार के निकलिन जाओ अब, लइके अपने बड़कई जिज्जी के हमरे कमरा मा से। ए, हमका तो समझत का हवै? का समझत हमका? जन अगवा दुइ ठो जुल्फी निकली ना, पकड़ के उखाड़ लिया, बताए दीत है। जो हमरे ऊपर हाथ उठाए होई तो हथवा तोहार पकड़ के ऐंठ दे, तूर के धई दिया, यह जाने रहियो। कुकुरी कहूँ का, किंचा चमड़ा उज्जर का होई के, बड़ा गुमान तुमका अपने ऊपर है। ई जाने ना, हमरे ऊपर हाथ भूल के कहियो उठायो ना, ना पीट के तुमका बहाइन दियाब, बताए दीत है। दुइ ठो जुल्फी निकाल लेती हवे, जनती है बड़ी सुंदर लागित है, चपरी यस मुँह लिहे, पीटी पाटी यस मुँह लिहे, सुअरी यसी। ए, नहीं तो। रहि जा, रहि जा घुंघटारा कलूटा, तोहू के दइ देइत है हम, रुक जा तुम। रहे दे मझली, रहे दे, इनके मुँहे न लाग बहिनी, चल, चल नहीं बा तोहू के मारे दिया है, जानियो। अरे बड़कई जिज्जी, इनका हम डेराई तो कुछ आ रहा है, हाथ उठाए तो दिया खाए, यह जुल्फी पकड़ के इनका घिरौता लइके जाब इनका, यह जाने रहे। हे नहीं तो इनका देख लियो दादा, बैठे बैठे खाती हैं, अहू के बदिया रुआब देखावत ही मरी हैं। आओ मारो, आओ, आओ मारो, तुमको आज हम बताई थी कैसे मारा जात है, आओ तो। लिया, लिया, तुहू लइ ले घुंघटारा कलूटा, लइ ले तुहू। बड़ी देर से कही थे, "चली जा, चली जा हमरे कमरा मा से," लेकिन नाही माने के तुमका पंचन का ना, तो लिया, लइ लियो। रहि जा तुम, रहि जा, तुहू के दइ दीत है हम। रुकी रहा, दियावत है ये, तो चार मारी हो तो हम दुई तो मरबै करबै। रुकी जा, तुहरा गोरह का बताइत है। बोल रे बोल, अब बोल, अब मार के देखा, मारी है हमरे ना, रहि जा, तुहू के दइ दीत है। ए, रहि जा। अरे मोरी मैया रे मैया, अखिया हमार फोड़ दिहिन। अरे घुंघटारी कलूटी हमार अखिया फोड़ दिहिस है। एक्को टहल न करे जाबे। देखी तो कैसे तुम पंचे करवावत ह, मारी दियो मारी। अब्बे आवत है हमरे एक जने। रुकी जाओ। चल रे मझली, छोड़ दिए, छोड़ दे इका, छोड़ दे, चल त, चल हियाँ से चल। अरे दुलहिनी, ई कुल का होई गवा दादा? ई अखियन पर तुम्हरे पंचन के कैसे चोट लागी गए? सासू अम्मा, तुम कहे रह जा खाना बनावे, ताई कहि दियो जाए, आवे पहली रसम कइ लिया रसोइया के। वह कहा आए अपनी महतारी से बतुआती रही। आज तक का इनका तबियत कुछ नहीं खराब रहा सासू अम्मा। नौटंकी सारी करत रही, नौटंकी। वह कुल कहन तान मारी दिहिन, कहा तू सब जनी अनपढ़ गंवार नौकरियन वाला काम करो जे तू सब वही लायक हो, वह करो जाई कहे। और मझली बोल दिहिस तो यहू के मारी दिहिन, तो मझली मारी दिहिस आपन इनका। अरे, काहे के मार दिहे मैं दोनों पतोहियन का? आज तक तुम नौटंकी कई के बच्चा हियाँ परी खाती है, अब खायू, अब बना के देई। चलो, चलो, तू दोनों जने चल, चल, तुम्हें दोनों जने के दवाई लगाई दी। इका मरे दे यही कुकुरी का। बताओ ले हाल दादा, अतने दिन से नौटंकी करत ही, काम ना करे के परे, टहल ना करे के परे। ये प्यार कई के आई हमारी शादी कई के, नल मलिच्छिन कहूँ का घूंघट, जुल्फैया कहूँ का, है नहीं तो मार दिन हमारे दोनों पतोहन का निक करे, और हमके होती कर हाथ वाथ तूर दिए होत, बैठा देत हाथ गोड़ तूरी के। बहुत नौटंकी बाज है, आवा बेटौनू अब आज उन्हों भगवती गाड़ू, उछिन्नी गाड़ू बताइत है। अब इनका हिस्सा खाना वाना ना बनी, अपने में बनावे खाए मन कहे वैसे रहे, है नहीं तो। हे सासू अम्मा, या पंचे त हमका मारी दिही है, मझले कई दीदी देखत हमका कैसे मारी ना, हमें फोड़ दिन हमार अखिया वखिया। और मारे होती त और नीक रहा तुमका। नौटंकी बाज कहूँ का, मारे के रहा दुलहिन और इनका मारे के रहा। थोड़े मारियो, एक ही आँखी फोड़ दिए के रहा है, एक आठ गोड़ वोड़ तोड़ दिए तू इनका। बस कुल निकरि आवत इनके नौटंकिया जौन रहता उन। हे नहीं तो। चला दुलहिन, चला, चला तुम्हें दोनों जनी के मरहम लगाइ दी, चले तो, चला किंचा दवाई लगाइ दी, चले। इका कुकरी लगे अबहिन का जरूरत नहीं है, ये आपन बनवै खाए, अब इके किनारे कोउ आए न, चाहे सही में मरे लागी तब मरे दिए। अब इकरे किनारे आवे का नहीं है तुमका दोनों जनी का, बताए दीत है। इकरे कमरा में गोड़ न धरी, बताए दीत है पहला नहीं, मरत रही तो मर जाए दियो इका यही कमरा में, पड़ी रहे यही। आवे तो बताइत है इनका कि मारिन है, फोर दिहिन हमार अँखिया, दादा रे दादा हो, बहुत पिरात है ददई। का करी, उनका तो बुढ़ियावा गए, मरहम वरहम लगाई दी आपन, हम का करी दादा, अब आवे आज इनका तो बताइत है। बताओ ले हाल, हमरे पतोहन पे हाथ उठाई दिहिन है। ये नानी कहूँ का 9 महीना आए होई गए इनका, परे परे खाए रही, हुका इनका नहीं देखात। किंचा भर रसम करे कहि दीन गवा तो देखत ह का हाल कइ दिहिन हवै। अरे भौजी, ई तुम्हें दोनों जनी के अँखिया पे कैसे चोटी लागी गवा? ई का होई गवा है? अरे भैया, का बताई, गइन ह तुम्हरे मलकिन का कहा कि चलो पहली रसोइया का रसम कइ लियो, चले नवा महीना चलत है, सासू अम्मा कहिन हवै। भैया हो, वही मार दिहिन तुम्हरे मलकिन, दोनों जनी के मार दिहिन दादा, फोर दिहिन अँखिया अँखिया दादा। ई रे दादा, ई का करी भैया, हम नहीं जानत रहिन कि यह मेर है, नहीं तो हम जाबे न करित, कहबे न करित उनसे कुछ। अरे भौजी, अब एतना बड़ा इल्जाम हमरे मलकिन के ऊपर ना लगाओ, तुम पंचत और जौन है, हमार मलकिन यह मेर नहीं कइ सकत, ठीक? अतनी संस्कारी, अतनी सब हमार मेहरारू है कि जिकर कौनो जवाब नहीं। तुमहिन पंचे कुछ करे होइहो, हमार मलकिन यह मेर नहीं मार सकत है, अपने छोटे बड़े का ओका इज्जत करे आवत है। हाँ रे मेहर मटकवा, आवत काहे का नहीं है इज्जत करे? जा, जा अपन इज्जत आद से करवाए तोय। जा तो मेहर मटका कहूँ का बतावत, इनके मेहरारू कुछ कइन नहीं सकत, यह मेर कइन नहीं सकत। सामने न है दून्हा पतोहियन का हमरे मारिस है, फोर दिहिस अँखिया। जौन है, हमरे पतोहिया मारिस फोर दिहिस तुम्हरे मेहरारू का अँखिया। जा, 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 दवाई ववाई कर जाए, जा, जा, मेहर मटका कहूँ का है, जुअरू का गुलाम। देखाए ना परे हमरे वरिया, बताए दीत है। जाओ हे अपने मेहरारू के लइके रहब, तुम्हार कौनो जरूरत नहीं हमका सबके साथे रहै का। ई जाने रह, कइ दिहन लिगे अब। हमार दूनो पतोहिया न तुम्हरे ताई, न तुम्हरे मेहरारू ताई खाना पानी कुछ न बनइहैं। कौनो नौकर लाग है तुम्हार दूनो जने का? जा आपन दूनो परानी बनाओ खाओ, जौन मन कहे तौन करव आपन। जाओ अब, आजाद हव आज से, अपने महतारी से उरिन भवा तुम। चलो दुलहिन, चलो, चलो, तो बच्चे के लगा दी दवाई, जा दी कम मेहर मटकवा, कैसे कुछ ना कहा, जाओ। इतना बड़ा इल्जाम ये सब जनी लगाए दीन, बताओ, हमार मलकिन ये मेर कइ नहीं सकत, चाहे जौन होई जाए, है नहीं तो। यही खटिया बैठत जाओ, अब जौन है दवाई ले आई थे जाए के डॉक्टर के लग से, कौनो ट्यूब व्यूब लेबो, वह लगाए दिया, तो आँखी ठीक हो जाई, ठीक है। नींबू के पाती लेबो, गाय के घी रखा है, वह किंचा गरमाए के वह लगाए के बांध दिया भाई, तो जौन हवे अँखिया का फायदा करी, आराम करी। जाई पहले डॉक्टर से दवाई ले आई जाए के, तुम दोनों जनी यही खटिया बैठत जा, कहूँ जाई वाई ना, अच्छा, न कौनो का टहली किनारे जाए के तुमका सबका अब। सासू अम्मा रहा दे, परेशान न हुआ, कहाँ जाबो, तनी दूर दवाई लावे, वह नींबू के पाती ला दे, वह बांध जाबे घी लगाए के, बस परेशान न हुआ सासू अम्मा। हे दुलहिनी माँ, परेशानी वाली कौन बात आए बच्चा? तू पंचे हमार अतना करत अहा सेवा पानी, आज तोहार सबका जौन हवे चोट लागी के मार दिहिस है उ कुकुरिया, तो जौन हवे हम अतना न उ कर पाउबे अपने पतोहन ताई, है नाही तो कौनो हमका दिक्कत परेशानी नाही है बच्चा, जौन है तुम सब ठीक से रहा, बस हमका वही में हम खुश हन, जानियो। हमका इमहन कौनो दिक्कत परेशानी नहीं, बस हमका दिक्कत परेशानी रहे तुमका सबका यही मेर में देखत तब। देखत रे मझिली, कहियो नहीं जाने न कि छोटकी यह मेरे निकली जाई दादा। अरे मोरी मैया हो, देखत बहिनी मार मार फोर दिहिन जौन है। बड़कई जिज्जी, हमहू नहीं जानत रहन कि यह मेर छोटकी होए। हम तो कहन चला तबीयत नहीं ठीक है आपन, ठीक होइ जाए तो कटहल बूत करिहैं। आज इनके रंग पता चला दादा। अरे दादा रे दादा, यहो का अँखिया फूटा, हमका लागत वो पंचे मारि के गई हैं। और यह मारिस है जानो, दोनों सब है एक दूसरे का मारिस है। अरे मोरी मैया, भौजी रे हमरे जौन कहले तौन सही कहती रही हैं। अरे मलकिन, ई तुम्हरे अँखिया में का होइगा बा? ई का होइगा? अरे मोरी मैया रे मैया, तुम्हार महतारी, तुम्हार दोनों भौजी, अरे दादा रे दादा, सब जनी मिलके हमका यही कचर के मारिन है ददई। हमार वैसे नहीं तबीयत ठीक रहत रहा, आ तौन सब जनी मिलके कचरी दिहिन हमका ददई रे ददई। अब का करबै हम? अँखिया हमार फोर दिहिन दादा। काहे के ताई मारिन है मलकिन? का ऐसे तुम कइ दिया रहा जौन मार दियत गई हैं? अरे मोरी मैया रे मैया, का बताई तुमसे? आई तुम्हार दोनों भौजैया कहन चलो खाना बनावे का। हमार मार पिरा दर्दिया के मारे मुड़वा फाटा जात रहा। हम कह दिहन बड़कई जिज्जी से कि हमार मुड़वा पिरात है। तौन जौन हवे बस मारे लागी दोनों जनी मिलके हमका ददई, फोर दिहिन हमार अँखिया अँखिया। अरे दादा रे दादा, तो मलकिन भौजी हन के अँखिया कैसे फूटी गए? वह तुम्हार अँखिया फोड़ दिहिन, मारे लागी तुमका, तो उनके दू जनी के अँखिया कैसे फूटी गए? तो का हम पीछे हटे वाली हन? हमहू मारेन अच्छे के, दूनो जनी का अँखिया फोड़ दिहन है। नहीं तो बताओ ले हाल, आई है जन हमसे कहा थी, "चलो खाना बनाओ, चलो पहली रसम पूरी कर लियो, चाहे रसोइया का।" हम कहेन, "चली जा, ई गंवार है, एकदम पढ़े लिखे नहीं है, नौकरानी वाला काम तोहे सबके ऊपर सूट करत है, ठीक है?" नहीं मानत रही, दे दिहन दो तीन हाथ दोनों जनी के। तो मझलिका जौन हमें घुंघटारा कलूटा, वह हमका मारिन है, लेकिन रह जाए, उन्हें अच्छे से सबक सिखउबे अब। अच्छा चलो मलकिन, जौन है भाई कुल छोड़ो। अम्मा तो कहती रही कि अब खाना पानी तुम पंचे आपन करियो जौन है, अब तुमका पंचन का खाना पानी को बने के ना दे। तो मलकिन चल तो भूख लाग, कुछ बना दे तू, खिचड़ी उचड़ी बना दे तू आपन। अब और तो जल्दी, इतनी जल्दी कुछ और होए ना पाए, तो बना दे तू, वह खाए, लेकिन जब भूख बहुत तेज लाग है। का रे भगवती गाड़ा, उछिन्नी गाड़ा, हमका नहीं नौकरानी बनाए के लाए का? हम खाना बनउबे, खवउबे तुमका, आई? नहीं बनावे खाए, तुम्हरे महतारी, तुम्हरे भौजाई होरे बनाए के नहीं दिया है, तो ना दिए, अपना बनाऊ, और ना बनाए पाऊ ना, तो पिज्जा ऑर्डर कर दिया, हमरे भूख लाग, हम खाबे, पिज्जा खाबे, ठीक है? अब भाई ऑर्डर कर दिया ऑनलाइन, तुरंत आई जाई, बताए दीत है। अरे मलकिन, रोज रोज बाहर के खाना कहाँ मंगाए पउबे हम? अतना कमाई को थोड़ा है, चार पैसा बचाए को रखा है, बस खाहिन में उड़ाई दिए खाए। जब से आए हो तब से कानी कै ठो पिज्जा मंगवाए भाई है, कानी कै दाई बर्गर मंगवाए भाई है, कुल चीजिया मेर मेर का मंगवाओ का। अब अतना पैसा नहीं है, घरे बनाओ खाना चुपाई मारी के। वो सब जनी बनाई दिए चाहे ना दिए, अपने दू जनी हवन, अपन अलगे बनावा खावा जे, कोनो दिक्कत परेशानी ना होए, ठीक है मलकिन? हाँ, तो जा बने के ला जाए के, जा, जा। न मंगवेबे पिज्जा ना, तो जा खनवे बने के ला, जा दे। आ हमका पूड़ी सब्जी चाही, हम खिचड़ी पिचड़ी न खाबे, आ न बनवे जाबे, पहिले बताए दीत है। जा पूड़ी सब्जी बना आ लाए के दे। आ एक काम और करियो, कपड़ा रखा है हमार, वह छाँटी डारियो अब, ठीक है? अब तो केहू करे वाला है नहीं, तुम ही ना हो खाली करे वाला। आ एक बात हमार कान खोल के सुन लियो, आज के बाद जौन है, हमसे एक गिलास पानी न मांगे, ई उम्मीद न रखे कि हम तुमका एक गिलास पानी दियब, समझो? लव मैरिज शादी करे हन, कनो एस तस नाही, यह बताए दीत है तुमका, है नाही तो। हाँ, हाँ, हम बनउबे मलकिन खाना। ई तुम का कहत हो? हम कबो खाना वाना बनाए नहीं हवन, तो हम कैसे खाना बनाए लउबे? सब्जी पूड़ी इतनी जल्दी कहाँ से बनी जाई? हमरे बस के नहीं है, ठीक है? हम खाना वाना न बनउबे, जा बनाऊ जाए, अपनो खाओ, हमहू के दियो। नहीं बस का है भगवती गाड़ू ना, तो पिज्जा ऑर्डर कर दियो, वह तुमहू खा ले, हमहू खा ले, ठीक है? जतना कही वतना करो, नहीं तो अब बस चल दियो झोरा झंडी उठाए के अपने नैहरे, पहिले बताए दीत है। या तो चुपचाप पिज्जा ऑर्डर कर दियो अब बस, नहीं अब तोहार खोपड़ी उपड़ी बार कुल नोच डारब। यह जाने रहे, हमका तुम जानत नहीं हो, जो तुम्हरे भौजाइन का हम मार सकित, तुहू का हम मार सकित है, यह बताए दीत है। अच्छा, ठीक है, तुम शांति से बैठो, हम ऑर्डर कर दीता है पिज्जा। दादा रे दादा, आपन भैया जान बचावे के है हमका, तो पिज्जा ऑर्डर कर दी, जौन कहे तौने मान ली। हैं, नहीं तो आज ऑर्डर कर दी, काल से खाना वाना बनाए डारा करिहैं आपन। रोज ऐसे मेर मेर का खाबे, बढ़िया पिज्जा, बर्गर, चाउमीन, यह कुल मंगवाए मंगवाए खाबे, खाना वाना बनावे न जाबे। इनका खाए के होई तो ये बने के दिया है तो अपनो खइहैं, हमहू खाबे।